भल्लू। हाँ? ऊ नाहीं देखात है शायद राकेशवा हो। अरे कहूँ होई, घूमत टहरत होई कहूँ। देखान नाहीं, कई रोज होइगा, वो आवत तो कहूँ वीडियो वीडियो बनावा जात, लेकिन वो देखात नाहीं है। मैं कामे में है, ऐसे झोंके है, दामे हेरत है। हाँ, तो वो फोनवा मिलाओ, देखो कहाँ है। फोनवा आज ना मिलाइबा। हाँ, तो कौन मिले? उनका ना है, आज उनका एक ठो छोटा वाला हार्ट अटैक दीन जाए। हाँ, तो बड़ा सही ना पइहैं, छोट वाला दीन जाए। नहीं, नहीं, ठीक रही। ठीक। तो फोन मिलाए उनका, तू सोचत हो कौन दे है हार्ट अटैक? हाँ, वही बात तो हम सोचे बाझा है। अब्बे देखो, ये फोनवा मिलाए उनके। फोन कोही के आवत है? देखो क्या क्या हुआ। पता नहीं कौनो नवा नंबर से आवा है। हेलो। हेलो। हाँ भैया, के? अरे हम डॉक्टर लेले। कहाँ से भैया बोलते हैं? जिला अस्पताल से बोलित है। कौन है जिला? अरे गोंडा जिला अस्पताल, हाँ, हाँ, चिकित्सालय से। हाँ? चिकित्सालय से। आपके नाम राकेश है? हाँ, हाँ, राकेश है। अच्छा, हाँ, वो आप ऑनलाइन वो करावा गा रहा। हाँ, आधार खातिर जानो कराएन ना। नहीं, आधार तो वहाँ लिंक है, लेकिन वो नसबंदी करावे के फार्म भरे, ऑनलाइन करावे रहा। कौन चीज? अरे नसबंदी करावे। अरे तहार दिमाग खराब है का हो? अरे दिमाग ना, हियाँ सीधा हमें रिसीविंग मिला है हियाँ। अरे कोई दूसरे के होए, हमार ना होई क्या? दूसरे के ना, नौवा तोहार राकेश है तो है। अरे हाँ, राकेश है तो मने हमारे नाव है राकेश, बहुत जन के नाव राकेश। अरे तो नंबरवा ये महा रहा। नंबरवा रहा नाई तो मने वही हमारे यार वही मने कौन ना नसबंदी, ये सब नाई ठीक है। कुछ नाई, जैसे ये नवा योजना निकसा है, ये घर से उठवाए के हम करवाए थे, अगर जे करवाए दिहिस ऑनलाइन तो। अरे तो जो हमें करोहिन का ना है और जबरदस्ती होत है का? नाही तो वहाँ फार्म है, हमार नौकरी के सवाल है, अगर ना करबे हमें आगे रिपोर्ट देख रही। अरे तो हम नाई कराए हैं भैया। तो भैया स्कीम में वहाँ बहुत बढ़िया है ऑफर। स्कीम का सुनत हो अच्छा? अरे केहके फोनवा हुआ है अरे यार। गोंडा सिटी जिला अस्पताल के हुआ, कोई बताओ थे नसबंदी, बताओ हमें नसबंदी का भाई कौन काम है? कहाँ ऑनलाइन कर दिया रहा जाए? अरे कुछ ना हो, हम कुछ भरबे नहीं किया ना। हेलो। भैया, यमहा स्कीम ई है कि तुका 5000 नगद मिली। अरे पैसा वैसा तू अपने गाड़ी में खोजो, पैसा का करी यार? अरे सुनिहो, 5000 नगद। उल्टा ना बोलो, ने पकड़ ले जाई। अरे ऐसे कस के पकड़ ले जाए, कौनो वो है यार? ऑनलाइन करवाओ तब तो फोनवा आवा है, वो कहाँ से आई? अरे हम कमन कर जी आके ऑनलाइन पर वो नंबर तोहार जानता है। मजा है। अरे अब नंबर का बताई? हेलो। देखो का, और तो देखो का कहा तुम्हें। भैया फोन तू रखो, हम ई सब नाई करावे के भैया। अरे सुनिहो, सुनिहो। का सुनी यार? फोन रख दिया हो तो हम घर से उठवा लेबे, पूरा एड्रेस है वहाँ। घर से उठवा लेबो? हाँ। अरे दादा के राज है का? अरे झोला पकड़ छाप यहाँ डॉक्टर अरे तू चलाओ, तू का हमारे दुनो परती दी है। अरे हमरे चेला चपाड़ कंपाउंडर जी हैं हुआँ। क्या हो डॉक्टर साहब? अरे कब्बो की हो है ऑपरेशन कोही के? ऑपरेशन यहाँ बहुत बढ़िया होता है, मोबाइल हम देख देख के करी थे, यूट्यूब चलाए को वहाँ पूछ पूछ के। बाप रे। खराब है, ऐसा सब ना देखो को। अरे बतावत है मोबाइल में यूट्यूब पर देख के ऑपरेशन। यूट्यूब पर देख के करी है, फारे के अलगे, फार दे हैं अलगे। हेलो। हाँ। अरे मने मोबाइल देख के तब तू ऑपरेशन करबो, वही की हो है? अरे तमाम की ना है, जेहके की कोनो उम्मीद नहीं है बचे, जो 5000 नगदो दीन है और 2 किलो दरिया हलवा बनाई खइहो एक हफ्ता। तू अस करो, तू बंद करो ना, अब कुछ सुनबे होबो उल्टा पुल्टा। अरे उल्टा उल्टा ना है, डबल कइ देबे तब ऑपरेशन ना हो। डबल कइ देबे? नसबंदी बताओ। हाँ। डबल नसबंदी बताओ तो कइ देबे। मने कबो की हो कोई के तू? अरे हम तमाम की नहीं, हम सीखते हैं, यूट्यूब पर देख के। यूट्यूब पर देख के? हाँ। पढ़े लिखे नाई है, कहूँ अलगे फाड़ फूल डाली, और तो देखो कहाँ है, ओका तू फोन रखो यार, हम कुछ नहीं कहना ऑनलाइन से ऑनलाइन। मैं भाई मेरे का बताइए, मने ऑपरेशन भाई मैं कहूँ, मैं कौन गर्ज करावे का ऑनलाइन यार, दिमाग खराब किया हो। नाही, इस बार नाही है, जैसे आबादी पहले बताओ तू नंबरवा कहाँ का है? अरे यही रजिस्ट्रेशन रहा भैया, तोहार यहाँ ऑनलाइन करवाए हो। क्या रजिस्टर कइ दिहिस यार? अच्छा, तू परसों फार्म नहीं भरवाए हो, पहले ही बताओ, आवेदन नहीं अरे तो हम आधार के यार कराएन ना ऑनलाइन। हाँ, तो वो आधार साथे लिंक होता, सीधा खाता में यहाँ तोरे के दाम जाइए 5000। खाता में डाल दे। हाँ, ओके। अरे तो जो हम करइबे तब तो हमें काम ना है, तू अपने चीर फाड़ लेओ, अपने फाड़ लेओ। लेकिन ये काम और है, 5000 जाई और 2 किलो दरिया पइहो, ओका हलुआ खायो। का सब तू खोंस लियो, हम का करी यार, दरिया? ओके बाद में तुका 24 घंटा की मेहनत नाहीं करे के तुका 24 घंटा। अरे हम सब समझे हन, तू फोनवा रखो, हमें इतना टाइम ना है फडिल्ला बकवास करे। तो हमें करवो ही नहीं है, और तो हम मेहनत कौन खर्चा में करें? हाँ, हमें कौन कर भैया? ये सब कुछ ना, आवे वाली पहली तारीख का यहाँ नसबंदी का कैंप है, आई जइहो तो वहाँ लिस्ट में तोरे अगर पहला नाम नंबर करवाए ले हो तो तुका उचित इनाम भी मिली। का हो जाए? उचित इनाम भी तो तू अपने कह लियो, अपने चीर फाड़ लियो, ना आओ तो हाँ, हियाँ आओ, बस हम चीर दी, बस चला जाओ। हाँ, तू ही इनाम लेके चला जाओ, तू ही इनाम ले लो। आओ, चीर फाड़ धई दी, बस तू चला जाओ। जो नहीं, गब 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 करता हो। हाँ। हाँ, हियाँ आई हो तब दुई नाय, तीन होई धकाधक, वह है अखमुंदी झंडी वाला, और बिना टाँका वाला सीधे। अरे तू आओ, तुका हम गन्ना के रे गैंसस काटब बोगताई। का कहत है? बतावत है कि तीन चार झरा झर करबे। अरे बताओ तो सुन्न के सुई न लगे। तुका आओ तो हम गैंसा से बोगताई, तू कहिया आवत हो? तू पहली कहिया हियाँ आओ। हम का करे बाबा? अरे तुका हम इनाम देबे तो हम न जाए आयो, ई अरे सब हम यार चक्कर में ना पड़े हो। ये चला आओ, बस इनके हम हियाँ हम कई दिन। हाँ। पकड़ के बस आओ, हियाँ से इनाम लेके जाए। आओ तू हियाँ चला आओ, बस हम तहार कई दिन नसबंदी। पहले सुनो, तोहार बढ़िया इनाम में है, ठो फोटो रही, फोटो पर माला चढ़ावा दी, तोहार पेपर में नाम निकसी। का भा फोटो पर माला? हाँ। फोटो पर माला कौन है? तू चला आओ, पहली तरीके का आवत हो तू। हाँ, हम आओ, हम बस ये क्लियर हो जाए, बस तहार माला हम चढ़वाई दी। तो ई जाने रहो कि पहला नंबर 8 बजे आई जाओ, हाँ, तोहार तो तू आओ, बस तहार ये सब नसबंदी भाई, तू तो एक तो कहीं ना पाए हुए, लेकिन हम तहार कह देबे। अब आठ हम दू तीन ठो लिहा तमगा पाई गन, तू का बताओ? नहीं तो ठीक है, टेंशन काहे ले, तो अब की तोहरे होई, काहे घबरात? घबराए ना है। हाँ। तो जो नहीं टपर टपर चलत है, तब चिल ले हो साहब, तू आगे से नसबंदी की हो, आगे पीछे तहार दुई वर्ग के नसबंदी होई, तू काहे घबरात हो, तू आओ तो। दोनों ना है, तब तीनों धरा धर होई। अवार्ड बहुत पाइन होई, लेकिन हियाँ का अवार्ड 10-12 किलो पाई जी है, बस तब से अवार्ड का इनके काम न लागी। हाँ, बटुरा बटुरा घूमे साल खान। हाँ। ठीक है, तो तू आओ पहली का, आओ। ठीक है, ठीक है। ठीक है, तू रखो फोन, और वैसे पहली का तू चला आयो, हैं? यहाँ कैंप वैम्प हम तू आओ तो। कैंप हम हुआँ का करे आई, हमें कोनो काम ही नहीं है। तू आओ और तू यूट्यूब पे है ना, बिना यूट्यूब के हम लोग जानित है। तुमका वहाँ खेतवा से हम टंगवाए ले ये भाई। सब व्यवस्था है, बेहल्ला खोसे वाला, भाला, गन्ना काटे वाला गैंसा, टेंशन ना लेओ, टाँका वाँका काम नाई। हाँ, एक बाजी पहुँचे बस झटकता हुए कैंप में रुकी हैं, जहाँ अतना मुन्नी जाई। अब टेंशन न लेओ, टाँका वाँका ना, गौछम भर के लेके जाए। कि तू चिल्लात हो, तुका हुए तोरे खेतवा में यहाँ जौन रहा तो हुए से तुका किडनैप करवाए लेब और 5000वो ले लेब और ओका गरीबों में यहाँ बाँट देब और तोहार उन्हन के हाथे तोहार करवइबे। तब तू चला आओ फिर, ठीक तो है, ई पहली का जानते हो कि खेते में रहत हो? अब खेते में कहाँ है, दुकनिया तो तोरे बैठा। तू अस करो, तू आवो, ठीक है, पहली तारीख का, बस तुका चीर फाड़ गौछम भर के पहली ना, तू आ जाए, रतिया में किडनैप हो जाओ, तू जाओ बहल्ला रखाओ जो तू फोन रख, तू रखो फोन, भग। अब फोन यहाँ मिलायो ना आज के बाद। तड़ शिव तुम धट, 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 धट। ई का नाव सही ना आवे, तो कहीं से रतिया। हाँ। तो क्या उठाए ले जाए, बकौं चीर फाड़ डाल। तो ना जाओ 2-3 दिन। अब हम आधार के खाली ऑनलाइन कराए हैं, पता नहीं कौन हुआ जीव कचुआए जी। ई जिला अस्पताल के तो ना होई कि हुए? अब जिला अस्पताल न हो तो हमें फोन काहे आवत? हाँ, सब बतावत है। बतावत है, नाव जानता है। नाव जानता है, ऑनलाइन का हुए तो नाई गड़बड़ाएगा कोई। अरे तो हम सोचे थे आधरवा के करान, उ कहूँ यहके तो नाई कह दी। उ कोई दूसरे के करत रहा हो तो हर बदलिगा हुए। हो सकत है ऐसे बदलिगा हो, उदल बदलिगा हुए। तो 2-3 रोज खेते की तो ना जाई। अब ना जाओ 2-3 दिन। बेहल्ला हाँ करे। हाँ। हाँ। घरेও ना है पहुड़े घरे। नाही घरा, अब गाँव वाँव में है तो हाँ, यहाँ रही है, तुसे आइबो ना जुरते। हाँ। और हम ग्यारसा धई के गन्ना काटे वाला पहुड़ा। आई है, जैसे चीरिन देब उनका। हाँ, ठीक है।